अरे, अरे, ये महतारी बिटिया कहाँ भागी चली जात हैं? हम कहाँ अकेले रहबे घर मा? ये कहाँ जात हैं दोनों जनी? तनिक का दवाई लावे चली गई, इतनी देर में इनका सबके का प्लानिंग होइ गए, का योजना बनाइ ली हमरे खिलाफ? अपना दोनों जनी जाए लागी, हम घरे में रहबे। अगर हम घर में अकेल रहबे तो पूरा कमवो हमहिन का करे के परे। दादा, ला पूछी दौड़ के, का बात यह, कहाँ जात यहाँ? अब ये बूढ़ा तरह काहे सजी धजी यहाँ? इनका इतना मेकअप के कवन जरूरत रहत? हर घड़ी लाली लिपस्टिक लगाए तैयार बैठी रहत। हे, हे बूढ़ा, हे, हे, हे बच्ची, कहाँ जाती है, हे? हे अम्मा, आइ गे टोके वाली, आइ गे जौना के इंतजार करत रहो, पिछवा कहीं आवत ही। चलो भले आइ गयो, ठीक कियो, बहुत देर से तहार आशा लखत रहन। हमहू बिट्टी जात ही बजारे, समझियो? और तू घर के काम धाम निपटाए लियो, आराम से रहियो, और खा पानी बनाए रहो, ई ना सोचू बाजार गए हैं तो हुआं से खाए के ही हैं। अरे थोर मोर टिक्की गोलगप्पा चाउमीन वाउमीन खाबो करबे, तबो भुखिया लागत है घरा। और आइ जाबे टाइम से 12 बजे तक, तू अपन बना बनाए के धरे रहो, अउबे तब्बे खाई वहाँ। आखिर जात ही कहाँ है, ई तो बताए जा। और का हम घर के काम वाली होई जौन काम बताए जात या, कहाँ जात या, ई ना बतावत या। अकेले हम पूरा टहलिया कइ लेबे घरा से बहरवा तक का, हैं? का समझे यहाँ? अपना दोनों जनी जात यहाँ बजारे, हम काम वाली यही। ई का बाटे कि तू 12 बजे आवा, 2 बजे आवा, तब्बे खाबे। अपना तो हुआं बतावत या चाउमीन, टिक्की, गोलगप्पा खाए लेबे, और हियाँ हम का खाबे? हम तो तब तक भूखिन बैठी रहबे ना। अपन है दिखात है और केहू का ना दिखात। अब बजरिया में कौन काम बा जौन दोनों जनी मार मेकअप कइ के जात है? जात ही बजारे, कहूँ सरगे ना जात ही। इनका सामान देवावे के है, करवा चौथ आवत है, कुछ मेकअप के सामान लेबे हैं। एस जल्दी सरगयू न जाए पबू, हमका हमहू के पता है। सरग में अतना नाई जगह खाली है कि कुल नरक के मनई के भरी ले। अई इनका करवा चौथ है, हमार करवा चौथ ना है। इनके तो बड़ा ख्याल है तुका कि चला सामान देवाई दी, ई देवाई दी, ऊ देवाई दी। आज छुट्टी है, हमार तो कहियो ना छुट्टी रहत है। हमें के समनवा देवाई? तोहका तोहार आदमी देवावे, हम काहे जाई देवावे? जाते ना दोनों जनी। हाँ, आदमी का तो अपने अचरे के तरे ढाके हा। उ सोझे मुँहे बोले के ना तैयार हो, हमें सामान देवाए। हम कुछ न करबे, ना हम जाबे, न जाए देबे। यह बात यह है, या तो हमहू के लइके चला, हमहू के सामान देवावा। अरे थोड़ा मोड़ा तोहरे लिए लेहे अइबे कुछ। हाँ, हमार अब इतना बुरा दिन आ गया, तोहरे दू जनी के परसिंद से हम कपड़ा लत्ता मेकअप का सामान लेबे, हैं? हम अपने पसंद से लेबे, तोहरे सबके पसंद से लेबे? हम कुछ ना जाने, हमहू के लइके चला। गजब बदतमीजी है। हम कहेन तू सामान ले अपने आदमी के साथे चली जाओ ना, तुका केहू रोके है? घर का काम बूत कइ लिहू, चली जाओ काल परों में। इनके छुट्टी ना रहा, तोहार छुट्टी रहत है रोज। कब्बो जनाबे ना भा कि हमार सास ही प्यार से हमका कुछ देवाई दे। आदमी के साथे चली जाओ, आदमी के साथे चली जाओ। यहाँ सिर्फ हमका काम बतावे खातिर राखे हैं और किथो खातिर ना राखे हैं। आखिर जब तोहार आदमी वहाँ दिलाए के लउबे करत है समनवा, तो हम का देवावे चली जाई? अब इनके छुट्टी ना रहत, ये कहीं चलत, हमहू चली जात ही। ऐसे तनी पार्लरो चली जाबे। और दिमाग ना खराब करा करा। कब्बो तू प्यार से आयु, सास के लगे बोलियो, बतलानियो, फालतू वाली बकवास कराए ला तोहसे बस। हमें एक बात बताए देते, कान खोल के सुन ले, हमहू चलब तब्बे सामान लीन जाए, नाही तो ना लेब ना ले देब। ए अम्मा, चला, बहुत ज्यादा इनके जिद्दी न देखा। हाँ, हाँ, चला। आयु खाए लियो दोनों जनी, दोनों हाथे खायु गबर गबर भरियो, मोटका भैंसियऊ। हाँ, बहुत ज्यादा काम वाली समझे, आज सब निपटाए रहबे, आऊ खायु देखब, खवैबे दोनों हाथे। चला तही, काम तो झाड़ू वाड़ू लगाए देबे, अस खाना बनाई, बनाई खाए के बर्तन मांज के उधाए देबे, पता लागे आऊ खायु, जेका समनवा देवाए के लाऊ, वह तोहे बनाई के खवौबो करे। देखा ता आप सब गई, उनके ता करवा चौथ है, सामान है, हमरे ता कुछ ना, हमें काम वाली बनाए हैं। आज इनका लिलाए देबे, भरिए दोनों हाथे, लिलिहे खूब। आपका वीडियो कैसा लगा कमेंट बताइए।